सूरज ब्लॉग कॉमेडी चैनल। तो भैया हरे, आप सब फटाफट लाइव में जुड़ जाएं और फटाफट कमेंट करें, आप सब कहाँ से हैं और कैसे हैं। तो भैया, आज के लाइव आवे के मकसद ये है कि हम सबके लिए नया वीडियो लेके आई गया ही, जौन कि 18 तारीख का सुबह 9 बजे आप सबका देखे के मिले, यानी कि कल। तो भैया हरे, आप सब फटाफट कमेंट करें। अवधेश यादव जी, हेलो। मनोज यादव, हेलो भाई। तो भैया हरे, सबसे पहले हमरे लाइव में जुड़े वाले सभी फैंस का और जे ना जुड़ा हैं, उन्हों का बहुत बहुत धन्यवाद। भैया हरे, 60 आदमी जुड़ चुका है, जौन कि साहिल वर्मा बहुत फास्ट कमेंट। प्रदीप सिंह पासवान जी, तो भैया आप सबका बतावत रहे इसे बीच बीच में कि अब की हमार जो नया वीडियो आवे वाला है होली स्पेशल, होली स्पेशल में आप सब जौन अटै कल सुबह 9 बजे, यानी कि 18 तारीख का सुबह 9 बजे सबके बीच में होली स्पेशल आए। बहुत फनी वीडियो है, अगर आप सब देखिए तो एक से एक सीन यहाँ। तो भैया, आप सब सुबह 9 बजे ज़्यादा से ज़्यादा लोग देखे के कोशिश करें वीडियो का, और कैसे है कमेंट में बताइए। अवधेश यादव भैया, राजेश कुमार, गुड नाइट भाई, अभी मैं जग रहा हूँ भाई। हाँ भैया, हमहूँ जागत है, हम सूरत से देख रहे हैं वायरस सिख। तो भैया हरे, आप सब फटाफट लाइव में जुड़े और हमरे लाइव में आवे के मेन मकसद है कि जौन कि आप सब सुनबे भएन होइहैं और नाहीं सुने हैं तो बता दी कि हमार होली के वीडियो सुबह 9 बजे आए, जौन कि होली स्पेशल, और सुबह के मतलब 18 तारीख का 9 बजे। भाई प्रेम, आपका क्या लगता है? स्टोरी बाय नितेश, साले साहब हैं भैया हमारे। तो भैया, आप सब जहाँ जहाँ से हैं, फटाफट कमेंट करें। 128 लोग जुड़ चुका हैं। लवली, संजय कुमार। तो भैया हरे, हमार नया वीडियो होली स्पेशल कल सुबह 9 बजे आप सबके बीच में मिले। तो भैया, वीडियो का देखिए और वीडियो में कमेंट करके बताइए कि वीडियो कैसे है। अगर वीडियो अच्छा रहे तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए, और भैया जे नए हुए चैनल का, चैनल पर सब्सक्राइब करिए। भैया, आप सब सुपर चैट, सुपर स्टिकर्स, आप सब ओके यूज कर सकत हैं। आपकी मोनू कुमार, संतोष कुमार, लवली, सभी भैया के राम राम, नमस्ते, प्रणाम। तो भैया हरे, हमार लाइव आवे के मेन मकसद आप सब जानते ही हैं, और ना जानते हैं तो एक बार और बता देते हैं। एक बार भैया, काफी रात हो चुकी है। भैया, हमार नया वीडियो होली स्पेशल, जौन कि 18 तारीख यानी कि कल सुबह 9 बजे आप सबका देखे के मिले। आप सब जरूर से जरूर देखें और कमेंट में बताइए कि वीडियो कैसे है। तो लाइव भैया यहीं से एंड करते हैं। असल में थोड़ा आज तबीयत थोड़ा है डाउन, यही बिना थोड़ा स्लो है बोले में। दवा खा के आराम से सोवे चलते ही। तो भैया रे, सबका गुड नाइट, नमस्ते, प्रणाम। अब मिलब अगली लाइव में, और जात जात एक बार होली स्पेशल कल सुबह यानी कि 18 तारीख का सुबह 9 बजे आप सब जरूर देखें। धन्यवाद।